कि पति परमेश्वर है जिसकी खातिर वेद वाक्य बेकार। पाँच-पाँच बच्चों की अम्मा प्रेमी संग फरार। बेचारा पति ढूंढे कहाँ-कहाँ कैसी-कैसी, अंत में कहे जा तोरी ऐसी तैसी। पति परमेश्वर है जिसकी खातिर वेद वाक्य बेकार। पाँच-पाँच बच्चों की अम्मा प्रेमी संग फरार। बेचारा पति ढूंढे कहाँ-कहाँ कैसी-कैसी, अंत में कहे जा तोरी ऐसी तैसी। चढ़ा रहे भगवान के ऊपर खाली फूल बताशा, पाँच दिनों में मरे पड़ोसी उनके मन की भाषा। एक नजर भगवान के ऊपर, एक है जूता चप्पल वैसी, भगवान कहिन तोरी ऐसी तैसी। कि सुना रात का टुन्नी के घर मा होइगे चोरी, अटेंडेंस के मारे रपट लिखाइस पकड़े गए किशोरी। पुलिस क का, मारत मारत कै दीनी लपसी, तोरी ऐसी तैसी। हारि गवा लरिका से कइके मैकू बहुते विनती, 4 साल से जाओ मदरसे याद न 100 तक गिनती। चालो घास चराओ भैंसी, तोरी ऐसी तैसी। और अंत में कि ओट लिए की बेरिया देखो बातें ऐसी ऐसी, मानो इनसे बड़ा न कोऊ जग मा मोर हितैषी। चाहे मधुप होए कनौजिया, चाहे होए कुरैशी, धर फटकारो, तोरी ऐसी तैसी। धन्यवाद मित्रों। कि दिन भर मुँह मा पुड़िया पान, दिन भर मुँह मा पुड़िया पान, झुकी कमर है जैस कमान, जिंदा बाप क मारे बैठे ई मुछमुंडा वीर जवान। हे भगवान, हे भगवान। शैम्पू से करती स्नान, बोरो प्लस गालों की शान, हो सवेरे बेड टी सुरकें, डबल बेड मा परी उतान। हे भगवान, हे भगवान। आमलेट ते कै जलपान, शाम क करती मदिरा पान, दूसरे के संग क्लब मा जावें, नाच रही हैं खोल झोटान। हे भगवान, हे भगवान। कपड़ा लत्ता दाल पिसान, कपड़ा लत्ता दाल पिसान, दर्जन भर घर मा संतान, कौनो क मूड़न, कौनो क छादन, खोपड़ी होइगे रेगिस्तान। हे भगवान, हे भगवान। कोठी खड़ी है आलीशान, कोठी खड़ी है आलीशान, गेट पे कुकुर है दरबान, लिहे बिलारी का टहलावें, गाँव में अम्मा कूटें धान। हे भगवान, हे भगवान, हे भगवान। और अंत में जीवन के सत्य से जोड़ता हुआ कि दो दिन का है तू मेहमान, किया नहीं हरि का गुणगान, बीच नरक मा धुंगरे जइहो, तब कहिहो तुम हे भगवान, तब कहिहो तुम हे भगवान। और आइए, कुछ जीवन की विसंगतियों को एक अवधी हास्य के माध्यम से प्रस्तुत करता हूँ और आप लोगों का आशीर्वाद चाहता हूँ कि अरे, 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 पाप चढ़ गवा ऊपर, पुण्य है तरे। अरे, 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 पाप चढ़ गवा ऊपर, पुण्य है तरे। कि पुत्रन का पालि पालि पिता भये अधमरे। पुत्रन का पालि पालि पिता भये अधमरे। खाँच रहे खटिया मा, बूढ़ी भये परे परे। को न कहा सुने, को न कहा करे। अरे, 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 पाप चढ़ गवा ऊपर, पुण्य है तरे। कि सूनी नाक सूनी कान, सतियन के सूनी गरे, विधवन के कानन मा बड़े बड़े टप्स परे, दिन भर बोकरी हस पान चरे। अरे, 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 पाप चढ़ गवा ऊपर, पुण्य है तरे, पाप चढ़ गवा। और दहेज के लिए दो पंक्तियाँ देखिए कि बिटिया के ब्याहे मा ख्यात पात गिरो धरे, बिटिया के ब्याहे मा ख्यात पात गिरो धरे, खबर आई बिटिया का तीन दिन भई जरे, स्वाचे बाप मूड़े म हाथ धरे। अरे, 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 पाप चढ़ गवा ऊपर, पुण्य है तरे। कि पत्नी तो पति के लिए चुटकी भर सिंदूर भरे, पत्नी तो पति के लिए चुटकी भर सिंदूर भरे, पति देव पत्नी हित विपत्तियों को शीश धरे, बिचरऊ रोजिन जाए कचरे। अरे, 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 पाप चढ़ गवा ऊपर, पुण्य है तरे। और पर्यावरण के लिए दो पंक्तियाँ कि आमन की बगियन मा बौर नहीं देख परे, आमन की बगियन मा बौर नहीं देख परे, जगह जगह बैझला और मदार खूब फरे, जगह जगह बैझला और मदार खूब फरे, गावन की नीबिन मा बकुला भरे। अरे, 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 पाप चढ़ गवा ऊपर, पुण्य है तरे। कि मेड़ई के ख्यातन मा जग्गू सिंह दांत धरे, कि मेड़ई के ख्यातन मा जग्गू सिंह दांत धरे, दइ द्या मालिक, दइ द्या मालिक, रोज रोज पाए परे। अबे चुप, 4000 है तोरे तरे। अरे, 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 पाप चढ़ गवा ऊपर, पुण्य है तरे। और अंत में जीवन के सत्य से जोड़ते हुए अपनी वाणी को विराम देते हैं कि जीवन तो बीत गवा विषयों में परे परे, जीवन तो बीत गवा विषयों में परे परे, कबहूँ ना कह्यो मधुप राम राम हरे हरे। अब का कहिहो, अब का कहिहो जब मौत झोटई पकरे। अरे अरे अरे, पाप चढ़ गवा ऊपर पुण्य है तरे, पाप चढ़ गवा ऊपर पुण्य है तरे। इसी के साथ मैं पुनः अपने अनुज हिमांशु श्रीवास्तव भानु भैया को और उनकी अनुजा कोमल श्रीवास्तवा को बहुत बहुत हृदय से वंदन करता हूँ, अभिनंदन करता हूँ। और इसी तरह अवधी बानी के माध्यम से वो साहित्य की सेवा करते रहें और साहित्य में अवधी जो अयोध्या से आप जो है, अयोध्या जैसे पवित्र तीर्थ में आप निवास करते हैं, इसलिए आपको हृदय से प्रणाम करता हूँ, नमन करता हूँ। और अयोध्या में रह के अवधी को आप बढ़ावा दे रहे हैं, प्रचार प्रसार कर रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद। जय श्री राम।